हमरा भइया कई है अरमानवा, देसवा घेरले बारे बेईमानवा, जागा जागा जवानवा। अरे। कि तोहरा गाँव में आइब त बोलइबू कि नाय, कि हँस के एक लोटा पनिया पियबू कि नाय। हँस, नाही जली मोरा मोबिल, अब तेल मोर बची। अब त यूपी में साइकिलिया हमार रेल के चली। वाह रे भैया। नमस्कार, मैं जय हिंद, आप सभी को स्वागत करता हूँ एस पब्लिक के प्यार में। अभी जौनपुर में हमारे साथ अजीत लाल यादव उर्फ निरहू जी हैं, जो 2022 में 5 किलो राशन पे कितना गुमान गा के और वायरल हो गए थे। तो दोस्तों, आज हमारे साथ अजीत लाल यादव निरहू भैया जी हैं और पहली बार हमारे चैनल पे आ रहे हैं और इनसे हम जानेंगे कि इनका करियर कहाँ से शुरू हुआ था और कहाँ से गाना गाने शुरू किए थे और कहाँ से वायरल हुए थे। तो इनसे बातचीत करेंगे और लोकसभा चुनाव अभी डेट भी कन्फर्म हो चुका है, कुछ लोकसभा चुनाव के ऊपर कुछ गीतों के माध्यम से इनसे सुनेंगे। तो सबसे पहले चलिए निरहू भाई से परिचय करवाते हैं। बहुत बहुत स्वागत है भैया आपका। भैया, आपके चैनल पे स्वागत, वंदन, अभिनंदन। सब भैयन से पैलगी बा, ये आशीर्वाद के कंछा बा रउआ। तो निरहू भैया, सबसे पहला सवाल ये है कि आप किस जगह से और कैसे वायरल हुए थे? आज चौकी पे जहाँ बैठा है, जी। यही मौके पे, जी। यही चौकी रही। ये चौकी रही? यही चौकी रहे, यही जगह ही रहा। अच्छा। यही पीछे दुकान रहा, लेकिन दुकान बंद होइ गई बा। जी। तो यही चौकी पे गाए रहे, भैया लोग के प्यार आशीर्वाद मिला। तो यही चौकी पे गाए रहे, भैया लोग के प्यार आशीर्वाद मिला। अच्छा, और उ कौन गाना गाए रहा, हम दर्शक हमार सुने चाहत बाटे, और जौन गाना से आप वायरल हुए थे और इतना ज़्यादा सोशल मीडिया पे आपका चर्चा हुआ है, जी। वो कौन गाना था? मैं चाहता हूँ एक लाइन दर्शक को आप सुना दीजिए। और वही गीत रहा भाई, चुनाव के मुद्दा रहा, जनते हुए हैं। हाँ, अभी भी चुनाव आ गया, चुनाव के अभी भी समय है भैया। हाँ, तो गीत का बोल रहा है भैया कि अरे 5 किलो राशन पर एतना गुमान भला, एतना गुमान भाई, एतना गुमान। क्या बात है। 5 किलो राशन पर एतना गुमान भला, एतना गुमान। 5 कुंटल, ए बाबू, 5 कुंटल साँड़ चरै जनता परेशान। योगी बाबा, योगी बाबा कौनो मुद्दे पे लड़बा चुनाव, योगी बाबा, योगी बाबा कौनो मुद्दा पे लड़बा चुनाव, योगी बाबा। इतना ही रहा भाई। अजीत भैया यही खाली सिर्फ इतने ही गाना गाए थे, 5 किलो राशन पे कितना गुमान योगी बाबा। जी। यही गाना गा के और यही तख्ता है, और यही तख्ता से गा के वायरल हो गए थे। जी। तो अभी भी भैया चुनाव आ गया है, डेट भी कन्फर्म हो चुका है। आप क्या कहना चाहते हैं अपने गीतों के माध्यम से, कौन आने वाला है, सपा आने वाला है कि बीजेपी आने वाला है? ए भैया, हाँ भैया। कहल गइल बाटे। कैसे? तो वही हाल बाटे कि हमारा भैया कई है अरमानवा। ओए। हमारा भैया कई है अरमानवा, देसवा घेरले बारे बेईमानवा, जागा जागा जवानवा। अरे वाह, क्या बात है। ये हमारे बड़का भैया जो है, श्याम लाल यादव, जी। ये हमरे मड़ियाहों के हुए। जी। तो उ बड़का भैया ई गाना हमार गाए हन, ऑडियो वीडियो सब कुछ कराए हन, बस चैनल पे डालन के दौना डालन बड़का भाई। जी। बहुत टॉप जौन हुए। हम चाहत है का अंतरवो सुनाई दे भाई। अंतरा भैया ना गाई पाऊ। ना गाई पाऊ। नहीं, नहीं। कई बार चैनल पे चढ़ावा के नहीं, एक नाते। लेकिन ये भैया कहल गइल बा, ये भैया। का कहे गइल बा? कि साइकिलिया कहबा कि ना जाली डीजल ना, कि ना जली मोबिल तेल मोर बची। वाह, क्या बात है। नाही जली मोरा मोबिल, अब तेल मोर बची। अब त यूपी में साइकिलिया हमार रेल के चली। वाह रे भैया। अब की यूपी में साइकिलिया हमार रेल के चली। और का समझत? गाना में इतना बढ़िया आप गाते हैं भैया, क्या बताएं। हम चाहते हैं का अंतरा वो आप सुनाई दें। हाँ? अंतरा, अंतरा। एकर अंतरा ना आवे भाई। एकर अंतरा ना आवे बाटे। नहीं, जितना बाटे उतना बताए देते हैं। अच्छा, ये बताओ, निरहू भैया, जी। ये जौन आप गानवा लिखा था, कि आपे लिखा था, कि दूसरा लिखा था? नहीं, अपनो हम बनाए थे, दूसरा को लिख के देते हैं। अच्छा, ये बताओ। राजकुमार राइटर कवि जी के जौन हुए और गुलाब यादव हमारे गुरु जी, इन्हें दोनों जने गाना लिख के देते हैं। जय किशन वाहन, कई लोग वाहन, लेकिन कहा दू जने के अधिक के हम गाए थे। अच्छा। गुलाब यादव। गुलाब, अच्छा। हाँ। का नाम फिर बताओ? गुलाब यादव और राजकुमार रेवतीपुरी कवि जी, ये दोनों जने के गाना हमार और हमें बढ़िया लागत है इनका सब। तोहरा गाँव में आइब त बोलैबू कि ना? वाह, क्या बात है! कि तोहरा गाँव में आइब त बोलैबू कि ना, कि हँस के एक लोटा पनिया पियैबू कि ना, हँस के एक लोटा पनिया पियैबू कि ना, हमरा मुअले पे कफन ओढ़ैबू कि ना। अरे वाह, निरहू भैया। कि हमरा मुअले पे कफन ओढ़ैबू कि ना, हँस के एक लोटा पनिया पियैबू कि ना, हँस के एक लोटा पनिया पियैबू कि ना। हम चाहत है निरहू भैया एकर अंतरा सुनाइ दे जाना। नहीं। सुना दे भैया। अच्छा, ई बताओ भैया। हम सब नया नया देत है, काहे देत है? ई बतावा निरहू भैया, जौन हथवा के टैलेंट बाटे, जौन आप बजावत है, एकदम ढोलक ने, ई कहाँ से रे, कहाँ से कैसे बजावे शुरू करा? ये देखा भाई, ये कोउ गुण सहूर जौन पेटे में से लोग सीख के आवत है? नहीं। यही बजावत है। अच्छा, ई बताओ, आपके ढोल दे दे जाए भैया, तब? बोलो, ढोलिया वैसे हम ना बजाए पाओ, जैसे ई बजाए ले पाए। आ ढोलिया तो दुई धुन मतलब बजाए सकी थे, और ढोल सीखे नहीं ना।